बच के रहना दरोगा मेरा यार राजा, बच के रहना। दरोगा मेरा यार राजा, बच के रहना। दरोगा मेरा यार राजा, बच के रहना। रोटी बेलवाना हो तो सासू जी से कहना, रोटी बेलवाना हो तो सासू से कहना, बेलना मेरे हाथ राजा, बच के रहना। आवा बहिनी, माई बाबू जिन करा माई। हम तोरे बिना रहब रे माई। अरे चल तू पहले रास्ता दे, तोरे मार के पैदलवा लइके चलत बाड़ी। अरे माई काहे के घूर, घूर, घूर। गड़िया हो माई। माई, माई, चुप। जब देवे के रहल गड़िया दहेजवा में माई, त काहे सासू लइके चलत हइन पैदलवा रे माई। अरे माई तोहर चुप रे, चुप रे, चुप रे। अरे माई। बड़ी माई भले तो रहल तो माई की आवे। अरे माई एको मिनट पैदलवा नाही डोलत रहे। अरे हमरे माई। का कहली रे, का कहली? कदो तो नहीं पैदल ना डोलल है। अरे माई। तो काहे ना कहले होते कि हेलीकॉप्टर में बैठा दे होते। माई। अरे सासू का हम बताई। गावत है कि रोवत है रे? गावत हवा सासू। अरे देखा, हम बर्बाद हो जा। नैहरवा पैदलवा नाही डोले। ले उठाओ कहीं के। अरे मोरी माई हो। चल, चल लेके। अरे सासू चली। वो दिन हो कि नहीं, चल। दौरिया हो सासू, अरे माई। अरे तोर सही में हम उधर ही हाथ पका रे। आवत बारे सासू। चल। अरे सासू तोर बिना रह ना पाई हो माई। अरे माई कैसे हम रहब रे माई। अरे अम्मा पर चलत बारू अम्मा। का कही लोगवा है, एकर माई दहेजवा देलिन का भयल हो अम्मा। चुप रे, चुप, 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 एकदम मुंह बंद, मुंह बंद, मुंह बंद। हाँ। चल, मुझे नहीं, अरे बाप रे बाप। तो कपार खा जात है जैसे। एक तो रास्ते में वजन का रे, ए भौजी, भौजी। का बिट्टी? अरे बहिनी, वो नौता होइहन माई गई ढवाना। एक सबेरे खाना गइले, का जानी का हो, हमें लगत है कि बतावा, हम गोरू के नादे पानी करम परेशान है, तू ना कहलू पूड़ी बखीर तनी से बनाई दे। हे बहिनी, हम पूड़ी बनौली, बखीर बनौली, कटहर के सब्जी बनैली है, अब कौन सी बनाई? चावल बनैली है, काहे ना बनाई? ई ना, उ माई गइल कभा का वो निचकाते होई, कभा हम फोन लगले कहा कि बिटिया यहाँ से विदाई हो चुका है। अरे, विदाई हो चुका है। गइल हुआ समधी वहाँ से मुस्कियात होई है। जहाँ देखिए समधी वहाँ तनी, तनी करनी। नहीं, ऐसन बात ना, हमार माई छिनार बदमाश ना। अरे, छिनार बदमाश नहीं, लेकिन मजाकी तो है। मजाकिया भले है, लेकिन ऐसन तैसन ना है। अब माई हमार अउता होई जल्दी ऐसे। चलो, और अच्छी बात है, आवत होई है ना। अल्लाह पासे पूड़ी बखीर हुआ, दाल पिसले है। अरे, बनाए देहली पूड़ी बखीर। बन गया? तब का? घर दुआर साफ सुथरा कर दे, लक्ष्मी आ जाई घरे में तो बटोरा झारे के ना। हम लक्ष्मी आई लली, कमला लाल लक्ष्मी आई ले का? तो एकरे मारा ओकरे आइले तोहरा जरन होत था। अरे मनी काहे जलन होई? एक जने से दू जने भइली, कम से कम उ घर में का करता, हम बहरे का करम? हाँ? चला ठीक है, जो लपसा हम जाते चला ठीक है। गोबर गोबर के आवत है हम ना। अरे अम्मा। अरे अम्मा, अम्मा। हाँ। हाँ, अम्मा आ गइलू का? हाँ, कुल लियावा सब। ओए अम्मा, इतना लेट काहे कइ देलू है? अरे, पैदल आए, गठरी अरे दीदी। अरे, मोरी माई, आइए का दुलहिन? तनी परछा वाला लियाउ तो, परछा से लता। परछा वाला? हम थक गल है एकदम डोलत डोलत। गाड़ी पंचर होइ गई, उतार देले सोई। हाँ? गाड़ी से लेके आवत है, पंचर होइ गई, उतार देले। बहिनी, पंचर हो गल गड़िया? तब का? कौने गाड़ी में बैठल रहलू, पंचर हो गल? परछ ले। तै परछा तू बहिनी। नहीं, हम, इनका हम बिटिया विचार हो के परछा बे ना। तू परछा? सही बात है। का कहे था, थक गल है एकदम। तू परछा, तोहार पतो है। उड़त बा आँचल हमार अम्मा, आके परिछिला। उड़त आँचल हमार अम्मा, आके परिछिला। जब जब मुसरा तेज चलेला, तब तब जियरा मोर करेला। जब जब मुसरा तेज चलेला, जियरा मोर कर। उड़त बा आँचल हमार अम्मा, आके बैठिला। उड़त बा आँचल हमार अम्मा, आके परिछिला। जब जब लोड़वा तेज चलेला, जियरा मोर करेला। जब जब लोड़वा तेज चलेला, जियरा मोर करेला। उड़त आँचल तोहार अम्मा, आके परिछिला। उड़त सासू के थुआ का कइलू रोजगारो, बहुरिया लइके का कइलू रोजगार हो, पतोहिया लइके आइ गइलू। बहुअर बेटवा का कइली रोजियावा, पतोहिया लइके आइ गइली हो। ए अम्मा, अइसन है ना, ए माई रे, अब चलो हरिया अब नाच गाना कइ दे ना, तैसे दुलहिन आइल बाइन, तैसे शुभ हाँ, एक ठो शुभ हो जाए, ओकरे बाद में ले जाए। हरिया चला जाए, कइ दे जाए ना, चल, ले चली। चलो, अंदरवा घरवा पहिले। चल, चल, अब बाहर बा, अंदर लेके जेबू, दही गुड़ करवा लेबू त न होई त। चला। चल, चल। खुशियाली बा कि तो भौजाई आइल बा, का दसावा बिछावा के चाही त कहो, "ए मामी, ओहर लेके खड़ी हऊ, आवा लपा लप नाच गाय के हटाई।" हे दीदी, हमका सोची उधर बिछा जाइयो। नाही, एहरा बिछावा, एहरा बिछावा, कह के ओनहु पतोह पाए हैं, को मारा भाई हैं, मामी ने, ओनहु कम ना है, माई हमका सोचे उधरिया बिछा के उधरिया में लड़वा सब रही। नाही, ऐसा नहीं का, ए बिछावा है, गावा नाचा, ओकर बाद तख्ता बैठबू, त का गेल सब कहीं तख्ता बैठ के नाही, पहले हट जा। दुलहिनी गवावत नहीं, है। दुलहिन आइलो, चौकी पर बैठबू। वही बात ना, कहाँ गई? बोला, माई कहाँ गई? लेकिन आज का लेके वो देखना। अरे, हमरी बपई, वह जब उनकर झोंटा उपारी ने, तब उनके मालूम चली कि हाँ, पतोह लिया ले है त हमार अरे, तो हमई के सबका, हमारे सिधवा के मुँह कुकुरो चाटाला। वही बात ना। पता नहीं कहाँ कब ले अइहन लिया के ओके। तो भाई रखिला। सोहरावत। आवत तो बाइन, अरे मोरी बप्पा। वो देखा, पतो छोड़त ना है। करे ए माई, जब मुँहे हमरे अंडा के बन जाना ली ना, सुन लेली, तब कादे खोई जाबी। तो का हम कितना समझाए, लेकिन समझती ना है। अरे भाई, मेरे एक तो ठगुनी से नहीं बैठी जात है, जानू। हाँ, बोला, का के गावत जा, और नहीं झूठा दुआरे बैठे चला, के बंदी बंदा लगाई। दिन भर। और का बंदी, दुलहिन आवले अम्मा, तो बंदिए बंदा गवाला ना, और का गवाला? बंदी बंदा के काखे काजे काखे नाचे गाना कहिए तो बस चला की। हाँ, गावा बंदी बंदा का। बंदा खड़े खड़े ले उचकी की प्यारी बंदी याद करे। बंदा खड़े खड़े ले हिचकी, प्यारी बंदी याद करे। बंदा खड़े खड़े ले हिचकी की प्यारी बंदी याद करे। बंदा खड़े खड़े ले हिचकी की प्यारी बंदी याद करे। बंदा दौड़ा दौड़ा जाए अपने पापा से फरमाए, बंदा दौड़ा दौड़ा जाए अपने पापा से फरमाए, पापा जल्दी करो शादी की प्यारी बंदी याद करे। पापा जल्दी करो शादी की प्यारी बंदी याद करे। पापा जल्दी करो शादी की प्यारी बंदी याद करे। पापा जल्दी से करो शादी की प्यारी बंदी याद करे। बंदा खड़े खड़े ले हिचकी की प्यारी बंदी याद करे। बंदा खड़े खड़े ले हिचकी की प्यारी बंदी याद करे। बंदा दौड़ा दौड़ा जाए अपने चाचा से फरमाए, बंदा दौड़ा दौड़ा जाए अपने चाचा से फरमाए, चाचा जल्दी करो शादी की प्यारी बंदी याद करे। चाचा जल्दी से करो शादी की प्यारी मेरी याद करे। चाचा जल्दी करो शादी की प्यारी बंदी याद करे। चाचा जल्दी से करो शादी की प्यारी बंदी याद करे। बंदा खड़े खड़े ले हिचकी की प्यारी बंदी याद करे। बंदा खड़े खड़े ले हिचकी की प्यारी बंदी याद करे। बंदा दौड़ा दौड़ा जाए अपने भैया से फरमाए, बंदा दौड़ा दौड़ा जाए अपने भैया से फरमाए, भैया जल्दी करो शादी की प्यारी बंदी याद करे। भैया जल्दी करो शादी की प्यारी बंदी याद करे। अभी तो बंदे छोटे हो, ससुराल कैसे जाओगे? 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 ससुराल तुम जाओगे सासू के यादों में, मम्मी का भूल जाओगे। ससुराल जाओ, नहीं, कैसे? हाँ। ससुराल तुम जाओगे सासू के यादों में, मम्मी का भूल जाओगे। सासू के यादों में मम्मी का भूल जाओगे। अभी तो बंदे छोटे हो, ससुराल कैसे जाओगे? अभी तो बंदे छोटे हो, ससुराल कैसे जाओगे? ससुराल तुम जाओगे, साली के यादों में बहना को भूल जाओगे। साली के यादों में बहन को भूल जाओगे। अभी तो बंदे छोटे हो, ससुराल कैसे जाओगे? अभी तो बंदे छोटे हो, ससुराल कैसे जाओगे? ससुराल तुम जाओगे, सरहज के यादों में भाभी को भूल जाओगे। सरहज के यादों में भाभी को भूल जाओगे। अभी तो बंदे छोटे हो, ससुराल कैसे जाओगे? अभी तो बंदे छोटे हो, ससुराल कैसे जाओगे? बहिनी हो, दुई गाना हम गाए देहे। अब तू सब गावत जाए, कखे तोहू सभे तई उभार दे जाते दुल्हनिया, तोहू गाते, तोहू गावत जा हो। नौ से नदान बंधा कमरों में ताश खेले, नौ से नदान बंधा कमरों में ताश खेले। नौ सौ नदान बंधा कमरों में ताश खेले, 900 नदान बंधा कमरों में ताश खेले। पापा के साथ खेले, मम्मी के साथ खेले, पापा के साथ खेले, मम्मी के साथ खेले। मौका मिले त बंधा बंदी के साथ खेले, मौका मिले तो बंधा बंदी के साथ खेले। मौका मिले तो बंधा बंदी के साथ खेले, मौका मिले तो बंधा बंदी के साथ खेले। नौ से नदान बंधा कमरे में ताश खेले, नौ से नदान बंधा कमरों में ताश खेले। नौ से नदान बंधा कमरों में ताश खेले, 900 नदान बंधा कमरों में ताश खेले। भैया के साथ खेले, भाभी के साथ खेले, भैया के साथ खेले, भाभी के साथ खेले। मौका मिले तो बंधा बंदी के साथ खेले, मौका मिले तो बंधा बंदी के साथ खेले। नौ से नदान बंधा कमरों में ताश खेले, नौ से नदान बंधा कमरों में ताश खेले। 900 नदान बंधा कमरों में ताश खेले। 900 चला बहिनी, अब उठा। नदान बंधा उठा जानू। में ताश खेले। जीजा के साथ खेले, दीदी के साथ खेले, जीजा के साथ खेले, दीदी के साथ खेले। मौका मिले तो बंधा बंदी के साथ खेले, मौका मिले तो बंधा बंदी के साथ खेले। मौका मिले तो बंधा बंदी के साथ खेले। चला बहिनी, नचबू उचबू लोगन। हाँ, चला। चला। खाली तो इबा कर। अरे माई हो। अरे बहिनी, चल तू बहिनी, बल्कि। चला बहिनी, हाय दुल्हनिया बड़ी निक नाचा। ए, ए, अब चादर उदर उतरवा दे, कदर दुल्हनिया नाचे। नाच ले। नाच लेबू ना? चला। नाची? हाँ, तनी बहिनी, हम ना धाई। देख ले माई, हमार नगद भाई, धान में चार तो चाहबा करी। उहे बात। इतना कूद कूद नाचत हइन, गावत हइन, तो बूढ़ा से चाही, और दुल्हनिया से हइये मंगलसूत्रवा ले ले। दरोगा मेरा यार राजा, बच के रहना, दरोगा मेरा यार राजा, बच के रहना, दरोगा मेरा यार राजा, बच के रहना। दरोगा मेरा यार राजा, बच के रहना, दरोगा मेरा यार राजा, बच के रहना। दरोगा मेरा यार राजा, बच के रहना, दरोगा मेरा यार राजा, बच के रहना। रोटी बेलावना हो तो सासू जी से कहना, रोटी बेलावना हो तो सासू से कहना, बेलना मेरे हाथ राजा, बच के रहना, बेलना मेरे हाथ राजा, बच के रहना। बेलना मेरे हाथ राजा, राजा, बच के रहना, बेलना मेरे हाथ राजा, बच के रहना। बेलना मेरे हाथ राजा, बच के रहना, बेलना मेरे हाथ राजा, बच के रहना। बेलना मेरे हाथ राजा, बच के रहना। झाड़ू लगावना त जेठनी से कहियो, झाड़ू लगावना त जेठनी से कहियो, झाड़ू है मेरे हाथ राजा, बच के रहना, झाड़ू है मेरे हाथ राजा, बच के रहियो। झाड़ू है मेरे हाथ राजा, बच के रहना, झाड़ू है मेरे हाथ राजा, बच के रहना। झाड़ू है मेरे हाथ राजा, बच के रहियो, झाड़ू है मेरे हाथ राजा, बच के रहियो। झाड़ू है मेरे हाथ राजा, बच के रहियो। बिस्तर लगावना त ननदी से कहियो, बिस्तर लगावना त ननदी से कहियो, देवरा मेरे साथ राजा, बच के रहियो। देवरा मेरे साथ राजा, बच के रहियो। देवर मेरे साथ राजा, बच के रहियो, देवर मोरे साथ राजा, बच के रहियो। देवरा मेरे साथ राजा, बच के रहियो, देवरा मेरे साथ राजा, बच के रहियो। देवर मेरे साथ राजा, बच के रहियो, देवर मेरे साथ राजा, बच के रहियो। बहिनी हो, अब गा दे एक अखे तोहू सब उभारत जा। साइकिल का टूटल बा चैनवा, गिरे मोर सजनवा, ए सखी। अरे साइकिल का टूटल बा चैनवा, गिरल बा सजनवा, ए हरी। मम्मी मोरे रहतिन तो सैया के उठावती, मम्मी मोरे रहतिन तो सैया के उठावती। सैया के मम्मी निरदहिया, दरद नहीं बूझे ए सखी। अरे मम्मिया का मम्मी निरदहिया, दरद नहीं बूझे हरी। सैया के मम्मी निरदहिया, दरद नहीं बूझे हरी। गवा हो? सैया का मम्मी निरदहिया, दरद नहीं बूझे हरी। साइकिलिया का टूटल बा चैनवा, त गिरल सजनवा, ए हरी। साइकिल। कहाँ रहला बलमुआ गवना रतिया, कहाँ रहला बलमुआ गवना रतिया। ओ गवना रतिया, ओ गवना रतिया, कहाँ रहला बलमुआ गवना रतिया, कहाँ रहला सजनवा गवना रतिया। कहाँ रहला सजनवा गवना रतिया, कहाँ रहला सजनवा गवना रतिया। बागो में खोजे, बगैचो में खोजे, बागो में खोजे, बगैचो में खोजे, अरे खोजि आए हम तो पड़ोसी खटिया, कहाँ रहला बलमुआ गवना रतिया, कहाँ रहला सजनवा गवना रतिया। कहाँ रहला सजनवा गवना रतिया, कहाँ रहला सजनवा गवना रतिया। बचिया, हम आवत है ना। चला, कहाँ रहला बलमुआ गवना रतिया, कहाँ रहला बलमुआ गवना रतिया। हे गवना रतिया, ओ गवना रतिया, ओ गवना रतिया, कहाँ रहला बलमुआ गवना रतिया, कहाँ रहला बलमुआ गवना रतिया। अरे सास लगे खोजे, देवर लगे खोजे, सास लगे खोजे, देवर लगे खोजे, खोजि आए हम तो पड़ोसी खटिया, कहाँ रहला बलमुआ गवना रतिया, कहाँ रहला बलमुआ गवना रतिया। ओ गवना रतिया, ओ गवना रतिया, ओ गवना रतिया, कहाँ रहला बलमुआ गवना रतिया, कहाँ रहला बलमुआ गवना रतिया। ए बहिनी, हमरे हफरी आवे लगल, चला ना पूरी बखरी चिखावा, ओकरे बाद त हम अब चलब घरे दुआरे। निकाले हमें पूरी बखरी बाकी बा। जाना? चला जिला। चला। चप्पल पहिरे अपन। माई से निहुआ जो ना ले लू का? अब जाए लगे तब न लिप पकड़ चोदी। हाँ। भौजइयो से ले लिया। उहै बात ना। तो चली अम्मा। चला, ले लो। ये तो का बुढ़िया को दिन बदली का, पतोह पतोह बदल गई। खाली वही के लगे लगे, आगे पीछे, आगे पीछे। सोचत का खिया दे, का पहिना दे। अरे हमरी माई हो माई, हमके ना पता रहा का हमसे निक ह, हमसे गोरक ह, हमसे लंबिक हउवे। अरे उहो पतोहिया, हमहू पतोहिया। हम तार 10 साल से सेवा करत हई, तार गोड़ कैली, देह कैली, कपड़ा कचरली, तार बार बनली। तू आज उ आइल त बदल गइलू, हमरे लगे लगे ना कबो बैठलू, हमके अउता मान कहलू, हे दुलही, तू आपन देखा, अब तू जिम्मेदारी आपन उठावा। अब एकर जिम्मेदारिया कहाँ चल गल? एकर सेवत हऊ? अब लिया के लब से बक्सा में से साड़ी निकाल के देते हैं, हे दुलही, धोती बदल ला, हमके बदे जर गल ला। तब कहलू, सूती सूती पहिनत है, तू फैशन वाली हऊ। कैसन भौजी हरिया यहाँ? काहे ना बोली बहन? बरबरात है? काहे ना बोली, ई बतावा, बूढ़ा केतना भेदभाव करत हैं, देखा तो छोटकी में बड़की में। का हम बियाह के ना लिए ले, हम उधार के लिए आइले कि हम सगाई लेके आइले? देखे है त माई के आदत ही, हमरे माई के आदत त ना। हमार ना तकलीफ होला दीदी, हम 10 साल से उनका सेवा करत हई, 10 साल से उनकर पूरी गिरस्ती संभाल ले रहा, उनका दे बिना आज दबौले बिना अबहीं में हम ना सुतीला। आ अइले के बाद ओकर पीछे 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 जवन लियावत है, लोग के हाथ में थमावत है, लोग के गुचुर गुचुर खियावत है, हमहू पतोह हईला, हमार ना तकलीफ हुआ। बात तो भाई पत कहा, देखा हम चलत हई माई से कहा ना करे, माई ई कौन तोर आदत? ऐसे अगर करिए दीदी ना तो ई घरे में ना चली। हमारो आदमी खट खट के देत है सारा पैसा कौड़ी बूढ़ा लेके आज मलकिन बनल है, 14वाँ बनल है। और ओकर भतार शुरू से चालाक हउवे। रुक, अच्छा हम उनसे कहत हैं, हम उनसे निपटत हैं। कहा। तू टेंशन मत देखा, तोहू जाए लगबो ना, ना तो से भेदभाव कइले बूढ़ा तो तू कहलू का? टेंशन जिन ला, हमें दे चाहे ओकर ऊपर पर जाए। ऊपर पर जाओ, ऐसे रहिए दीदी, हम अपने आदमी के लगे चल जाओ। जौन बात है साफ। कितना दिन हम देखब? रुकला, हम समझा देत है ना। हम ना सोचिला हमरे घर में दू चूल्हा गड़े, हम ना सोचिला कि हमरे घर में शिकायत हो, लेकिन ई बुढ़िया जब दू दू अखई करबू तो हम काहे बदे एक आँखी ताकब? हमहू दू अखई करब, हमहू एना के तो 5000 माई के देता तो 5000 हमहू के दे। काहे बदे कुल मैया के काम माई बियाह ले, हमहू के बियाह के लेके आला, उधार के ना लेके आला, उधारी बहतरी ना आइला, आइल है। तनी अब देखाते ना बा। दुल्हन। ए अम्मा, का तो रहने का बनाई? तू रहे दे, बहन बनाई ना। हाँ? तू रहे दे। अब आइलू रे, अब हाथे के मेहंदी नहीं छूटल, तब से जा तू बनावे। सोचली अम्मा बना दे कुछ। नहीं, तू मत बनावा, सीमा बनाई है। अच्छा। अब तू भाई हाथे के मेहंदी नहीं छूटल, तब से जा तू खाना बनावे। अच्छा। खाना साना मत बनावा, खाली बैठे। हम जहाँ बैठे ला, वहीं आके बैठ जाल करा। अच्छा अम्मा। हाँ, अब भाई जौन हाथे के मेहंदी ना छूटल, खाना बनावे तो उनका करी है, वो ना बना सकतीन का? अब अम्मा तू कह सकलू, हम कैसे कहब ना, अपन बनावा, उ ना बनाई। अब हाथ के मेहंदी नहीं छूटल, तब से खाना बनावे लगा। आ देखा तो इतनी गर्मी पड़त है, वहाँ कुछ होई, तबीयत खराब होई तो का होई? जा, जा तू आराम करा। ठीक है अम्मा। खाना पीना जिन बनावा, जा। ठीक है अम्मा, हम जात ही ला तब। जा। अरे खाना बनवावत है, ये सब एकल जनी बाइन, एकल जनी नक्शा वाली बाइन। बतावा, अब ना कि नानी बारी हो का खाना बनवाई? कहो ए बुढ़ भोगनी। का? ई ना, त ये कुल तोर का सुनत है रे? तो का हम इतना समझैले के बाद भी त समझत ना है? का करे रे हम? हाँ? का करे हम? हाँ, समझैले रे, का जे, ई ना, अब उ खराब होइ गई, और ई नइकी नगद होइ गई। तब एकर हाथ के मेहंदी ना छूटे, तो जाके बनावे लगे हो? ई ना, तू कैसन गहनवा गुरियवा निकाल के ओके देखावत हो? देखावत है तो का दे देब का, अपन हम रखा। ई ना, ना देत है बाबा, उ चोरा पचरा ले कैसन रहा, कैसन ना रहा, मनई काला साल 2 साल ओके व्यापारी हो, कुल करी, तहार तो छोटकी बड़की तो कुल कैलिस, ओके का कभो तो ना देखैलू, हाँ? देख माई, तोके बता देत है, ताक तो दुनो आँखी ताक ने मत ताक, समझली? अच्छा, अच्छा, आए, दुई आँख से ताके एक हाथी, अब ओकर हाथ में मेहंदी ना लगे, तो ओकर चपेट लगावे लगल। भौजी आवत है। हाँ। जी, तोरे संगे का कैलिन है? ई बतावा, इतना दिन से हम अइली, अब इनके विश्वास ना भला, आज तक ना हम ताला देखौनी, ना कुंजी देखौनी, इतना तक ना बतौनी कि हाँ दुल्हनिया हम का रख ले, ओकर निकाल निकाल कुल देखावत है, ओके देत है, कत्तो से कुछ आवत है, ओके थमा देत है। हम ना पतो रहे, हम 10 साल से तार सेवा करत रहली है। बड़ा करत हो सेवा। देखो तो हम इंद्रासन को बैठाए हो। चले तो सुतत ना रहली है। हाय, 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 हाय। चले। देखो नहीं तो सुनत हो यहाँ गुरु जैसा। पहले बात सुना। नहीं, ये जाइले तो एक साड़ी मत हगनी मुतनी करत रहल। आज भुला गइलू? भुला गइलू दिन। हाँ? उतना ना करी है, का करी है? तो वो बतियावत तो हमहू पतो है, हमहू को बियाह के लेके आलो, मैं सगाई ना लेके तो कवन ओकर हरवा मोती चढ़ाई दे, तो हम आई दे। इनके, उनके दीदी हार चढ़ाई, हम जाते हैं घरे, ठीक है? आज जाते अपने घरे, ओके चुम मार के, एन्हा, जैसे ओके ताकत है, ऐसे एहू क ताक। अगर न तकली, हमसे बुरा केहू ना, अगर भौजी तो भेदभाव करा, तो एन्हा मारे। मारे का? ऐसे ओकर बाद हमरा लगे हम फोन करी ना, देख ना। बाबू से हम खुद कह दे। दीदी, तोरा सामने कहते तू बड़ ननद हो, और का से तू घरे का अपने मलकिन हो, ये बता देते। अच्छा से रहबू कि नहीं रहबू? तो हम का करत है रे? जैसे ओके देख, हम वो चले जितना ओके मानत हो, वैसे एनहु के माना। या तो नैहरे चल जाब, या तो हम अपने आदमी के यहाँ चल जाब। तब बतावा। मानत रहे तो बिना मनले सब हो गए। ना मानत है। फैशनी है। अरे राम राम, तो सब संकई में मर जाबो। फैशन देखा, कबो करे शरीर पे लाली लिपस्टिक कुछ देखो, बस तोरे सेवा सत्कार में तोरे गोरू चौका में अपन जिंदगी जवानी गवा दी। चल अच्छा, कुल नहीं लेनी है, उ ना ले बस। नहीं, दा तो दुनों के हम ना चाहिए, अरे देख। अपने जियत भर, अबे अपने लग्गे रखा, तोरे मरले के बाद बटी। माई तोके हम कह देते हैं। मरद मरद अबे तब से संतोष करत जा। हम तो कर दे, लेकिन तू ओके काहे देत हऊ, ओके काहे देखावत हऊ? ई बतावा, काने में का निकाल के झुमका धइले रहनी, लब से ओके दे देनी है। तब बतावा। हम ना पहने लायक रहली, हमका पहले दिखाई ना दे। हमार ना हक होत, अब हमहू नंगाई जे तो हमार हमके का देली? पूछा, हमके मुँह देखाई का देली? कुछ ना चाहिए, लेकिन तोह खुद सोचे के चाहिए ना। हम एक बिछियो ना मुँह के दिखाई देनी, ओके झुमका देख रही हैं। अब गलती मानत हऊ ना? हाँ। मानत हन गलती। चल, चला। चल।